मोटका दुलहिन, अब पूजा के शुरुआत करा। कुल अरे इंतजाम कइ ले हऊ बढ़िया से? हाँ अम्मा, अपनी हिसाब से तो कइ ले हई, और जौन कम बेसी हुए तू तंची देख ला। अरे अगिया सुलगाए हऊ मोटका दुलहिन कंडिया के? अगियरिया केथुआ कइ जाए आखिर, अगिया तो कइ जाए। आय अम्मा, दुई कंडी फोर के वही चूल्हिया में सुलगाया है। जब तक अपने सब यहरियन कुल तैयारी करब ना, तब तक वो सुलग जाए, अगियरिया के जुनिया उठाए लाओ जाए के। अरे मोटका, जब पूजा करे बैठ जात है तो धाय धाय उठ नाय जात है, एकदम बैठ जात मतलब बैठ जा पूजा करे। केहू के भेज दियो आग पाती लावे ताई, अब तुहका नाय उठे के बा। अरे अम्मा, हम तो भुलाइन गए रहन। चला ठीक बा, केहू के भेज देब उठाए लाए अगिया। और चला देख ला, और कुल देख ला, घिया देख ला, गुड़ा देख ला, अपने हिसाब से तो कुल तैयारी कइ लिए है। अरे तो मोटकनो हो, गंजिया उंजिया चुराए हऊ? हाँ अम्मा, उ का देखत हो ना, एक झउआ भरी के गंजी चुराई डारे है। अरे पेटर्थू, खाए खातिर नाय कहत है, भगवान का पूजे खातिर। पूजे खातिर? अम्मा, हम तो वही में कुल उसिन के धई दिए है, अब वही में से पूज लियो, अब वही में से खाए उठ। अरे मोरे ददाई रे ददाई, वतनी मोट मोट गंजी रे चढ़ावे खातिर ला है ते। इसे अपना मोट कहे भैंसिया से गंजियो भैंस भैंस उठाए ला है कुल, आय? के बताइस तोका? जा तहार भल भई, मनई पातर पातर गंजी चुरावत है भगवान का पूजे खातिर। आखिर चौको पे जौन पूज जाए, उ पतरे पातर तो रहे, दूनो ओर ओकर पुछिया निकरी रहे चाहिए, हमें पूछ उछ कुछ दिखाता ना है ना मोटका, का पूज जाए। अम्मा, जौन हमरे समझ में आए, तौन हम चुरक धई दे है, वही में से भाई पूज पाज लियो। अब आज पूजा के दिने टंटा न करा। बड़की माई, हम तो टंटा करे बैठी नहीं, हम टंटा करी थे। अंग काम अपने सब जनी करत जाबू, एक टोक पूछे के ना रहा तुहका, जब तोरे ना अवगत रहा कुछ तो। आए रहे न पूछे अम्मा, तू तो दिखाई ना पड़ू है, पता ना कहाँ उड़ी रहा तू, तो कैसे पूछित हम? अच्छा हे बड़की, हे अम्मा, अब चला जौन बाटे, तोरे सब बात कहीं न करा भाई ज्यादा, चला कथा वथा सुन लेवा जाए, और की कहानी खिस्सा कही जाए, और निके निके पूजा पाठ होई जाए। अब देखा चंदा मामा निकल आई है, पूजो करे जून होई जाए। हाँ बड़की जिज्जी सही कहत है दखिनाही, अब देखा अरघियो देख जून होई जाए, और ना तोरे सब यही बेरी कह दिए भाई, जल्दी जल्दी पूजा पाठ कर जा, हमरे मारे पियास के लाग बा। तो ठीक बा अम्मा, की कथा वथा सुनाई दे, जानू खिस्सा कहानी कहा जल्दी जल्दी। नानी लोग हैं, मन लगाए कौनो टहल नाय करती, पूजो पाठ में ये सब भूल चूक कई डारत जाती। अरे मोटकनो, केहू के रसवा उसवा लखाई के आ हऊ, ना तो पता लागे कुकुर आवे कुल भर भंड कई दिए। अरे अम्मा, ये तो हम भुलाइन गए रहन। हे लड़की, गोराव तो कलुआ का, गोराव जल्दी से, बहिनी आवे, उसे कह देवा जाए। या कल्लू, कल्लू बेटवा तंची हियाँ आवा तो। का हुआ मम्मी, का बलाऊ है? भैया, ई कहा था वही चुल्हिया में अगिया सुलगाए हैं बड़की जिज्जी ना, अब जे हमरे सब कहब, तो वही चिमचवा से पकड़ के वही रसोई में चुल्हिया का चिमचा रखा ठड़ियाए है। और चिमचा से पकड़ के अगिया लाग भैया हमें सबका वही तउआ पर धई के उठाए लाया और लाके हमें सबका दे दिया, अगिया कई लेबे। तो ठीक बा मम्मी। का हमार भैया तो जूता पहिर के चला आया। अरे तू का इतना बुद्धि नाइन तोरे, आय कि जहाँ पूजा पाठ होत रहा तो वहाँ जूता चप्पल पहिर के ना जाए चाही। जा तहार भला भई, का ना कहिए तोरे अकिल बुद्धि होए राम। मम्मी और बताओ, हम जाई, हमका बेर होत बा। कल्लू आज कहूँ जाए के नाई ना, जाए के वहीं रसोईया के मोहारे बैठा रहा, कुकुर बिलार न खाबू आप जुठारे पावे, ना तो हमरे सब कैसे पूजा पाठ करबे, कैसे खाब पियबे आज? और वहीं कुल गंजी वंजी कुल धरा बाटे भाई खाए पिए वाला, वहीं बैठ के रखाया, और जब आगी मांगब तो आगी लाग दे दिया हमरे सबका, और जूता अपन निकाल दिया बहरे, रसोईया में जूता पहिर के ना जाया भैया, ना तो पूजा पाठ कुल भरभंड कई हो जाए हमरे सबके। तो जब मैं सब पूजी पाजी लेबे, तब तुका गंजी, लड्डू, तिलवा कुल दियबे, ठीक बा? तो ठीक बा मम्मी, हम जात हई फिर, बैठी थे वहीं। ना रे मोटकी, खिस्सा कहानी सुना बढ़िया बढ़िया, जौन तब की सलिया सुनाए रहे। अरे अम्मा, जब देखा हम ही तो सुनाई थे खिस्सा कहानी, अब की तू सुनावा, बूढ़ पुरनिया हो, तोरे मुँहे ज्यादा निकल आगत है खिस्सा कहानी। बहिनी, हमरे भुलाए भटकी जात है, अउबे नाय करत ढंग से का सुनाई। एक तो बुढ़ापा के शरीर अकिल बुद्धि नाय काम करते। मोटकी, तहूँ सुनाओ रे, हमरे सब हुकारी भरब। हाँ, बड़की जिज्जी, तुम एक बढ़िया सुनाए दे बहिनी, हमरे सब हुकारी भरब बैठ के, सुनब बढ़िया से कथा। अरे बहिनी, कहियो कहियो तोहरे सबन का सुनावक चाही, देवरान लोगे हऊ, जब देखा तब बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी करत रहा तू सब जनी। अरे बड़की जिज्जी, तहार तो बतिये अलग बा बहिनी, तू बड़ी बड़कवा हऊ, कुल चीज में अक्सरी रहा थियू, तो तोहरे मुँहे कुल निकल लागत है खिस्सा कहानी। हमरे सबके उतना आवत ना बड़की जिज्जी कुछ, आ तू सुनाए तो हमरे सब बढ़िया सुन ले। बाद बहिनी चला पूजा पाजा जाए, अरग सरग दीन जाए। ठीक है बहिनी, जब इतना कहा था तो सुनौती है। चला एक बार बोलो श्री गणेश भगवान की जय हो। तो बहिनी, हमें कहा था तोरे सब प्रेम से सुनत जा। बड़का जिज्जी शुरू करा। हाँ बहिनी, एक बार एक ठी अंधी बुढ़िया रही। ओ बहिनी, ओकरे कुछ देखाए ना पड़त रहा, बहुत गरीब रही, बहुत गरीब। ओकरे एक ठी बेटवा रहा, एक ठी पतोह रहा बहिनी। बहिनी, गणेश जी के बहुत पक्की भक्त रही बूढ़ा माई। और बेचारो सारा दिन गणेश भगवान के सेवा में लीन रहत रही, 24 घंटा। कुछ ना रहा बहिनी, कहियो कहियो बेचारी पानी पी के गुजर बसर करती रही है। एक दिन बूढ़ा सोत रही, तब भगवान गणेश उनका सपने में आए के दर्शन देहे और कहे, "बूढ़ा माई, हम तोहरे भक्ति से बहुत प्रसन्न हई और तू जवन चाहा तवन मांग सकत हू, तहार हर मनोकामना पूरी करब।" सुबेरे बूढ़ा का आँख खुली, तब एकदम हकबकाई गई, कही, "हो, हमरे के सपना में तो भगवाने आए रहे, हम कुछ मंगबो नाई किहन, अब केसे पूछी, हम काव मांगी, हमरे तो अकिले बुद्धि ना आवत बा। बहिनी, दूसरे दिन फिर बूढ़ा सोई, फिर भगवान गणेश आए, कहे, बूढ़ा माई, जौन तुहका मांगे के हुए तौन मांग ला, हम तार सब मनोकामना पूरी करब। तो बूढ़ा कही, हे प्रभु, हमरे कुछ मांगे जांचे ना आवत, हम काव मांगी तुमसे, बस हम तहार भक्ति करत हई, हमार दशा कुल देखते है। भगवान कहे, उ तो हम देखते है बूढ़ा माई, बिना तोहरे मांगे हम कैसे दे सकी थे? जवन जवन तू मंगबू तवन तवन हम दियब। अब भक्ति तो तू हमार बहुते दिन से करत हऊ, यही के मारे तो हम प्रसन्न होई के तोरे लगे आ है, तोहसे मिले। गणेश जी कहे, ठीक बा बूढ़ा माई, अगर तोहरे नाय कुछ आवत बा तो अपने बेटवा पतोह से पूछ लियो, ओकरे बाद मांगियो। बूढ़ा कही, ठीक बा प्रभु। सुबेर भय बहिनी, बूढ़ा फिर उठी, अपने बेटवा से पूछी, तो बेटवा कहत बा, ए माई, धन मांगिला। अब पतोह कहत बा, नाही बूढ़ा, तू एक ठी नाती मांगिला। बूढ़ा सोची, ये सब तो अपने अपने मतलब से मांगत हैं, बेटवा अपने मतलब से कहत बा और पतोह अपने मतलब से कहत बा। हम इनके सबसे पूछबे न करब। तो बहिनी, वे गई अपने टोला पड़ोसी में, अपने सखी सहेली से। बूढ़ा कही, ला उनसे सबसे पूछ ले। तब उनके सखी कही, ये बूढ़ा, तहार थोड़ के जिंदगी बची बा, का करबू तू धन दौलत, का करबू पोती पोता, चार दिन के जिंदगी बा, भगवान से अपनी ताई तू अपन आँखी मांगला, जौने दुनियादारी अच्छे से देख सुन सका, बस। बूढ़ा सबके बात सुन के गई अपने घरे बहिनी, सोची कि सब सहिए कहत हैं, का करब हम धन दौलत, का करब पोती पोता, चार दिन के जिंदगी बा, हमरे आँखी में रोशनी आई जाए, हम कुल देख ताकि पाउब। फिर बहिनी बूढ़ा सोई गई, फिर रात में गणेश भगवान आए, तब पूछे कि बूढ़ा, सोची कुछ, का मांगबू? तो कही, हाँ प्रभु, सोचेन, हमें 9 करोड़ के माया दा, निरोगी काया दा, आँखों में प्रकाश दा, नाती पोता दा, हमरे पूरे परिवार का सुख दा, अउ अंत मा प्रभु हमें मोक्ष प्रदान करा। बूढ़ा माई के बात सुन के गणेश भगवान थोड़ा सोचे, थोड़ी देर रुक के बहिनी, और ओकरे बाद तब हंस के कहे, बूढ़ा माई, तू तो हमका ठग लिहू, खैर छोड़ा, जौन तू मांग लिहू तुमका उ सब कुछ मिले। इतना कह के बहिनी गणेश भगवान अंतर्ध्यान होई गए। गणेश भगवान जैसे बूढ़ा माई के कुल मनोकामना पूर किहा, वैसे हमरो सबके मनोकामना पूर करा प्रभु। जे हमार वीडियो देखे उन्हों सबके मनोकामना पूर करा नाथ। ओम श्री गणेशाय नमः। जय गणेश महाराज की। बहुत बढ़िया खिस्सा सुनाओ बहिनी, एक ठो और सुनाई द्या गणेश भगवान का, तो वही लागे अपन 11 11 कीन जाए। बड़की जिज्जी, सुनाई दे, तोरे मुँह से बहुत निक लागत है। अच्छा ठीक है, जब इतना कहा थी तो लावा एक ठी और सुनाई दे। एक जनी रही बहिनी देवरान जेठान, तो बहिनी देवरानिया जौन बा, वे बहुत अमीर रही, बहुत धनी रही हैं। बहिनी जेठान जौन बा, वे बेचारो बहुत गरीब रही हैं, के खाए का नाई जुट रहा है। और एक ठी मर्द रहा बेचारा, वो अपन कैसो कैसो मेहनत मजदूरी कई के कहियो पाई जाए 100-50, कहियो उहो न पावे, सब घर में उपवास करे, वैसे पानी धानी पी के अपन सोई जाए। जेठनिया बेचारो जात रही देवरनिया के घरे मा, अपन चौका बर्तन कपड़ा लत्ता कुल काम करत रही बहरे से भीतर तक। तो कहियो कहियो जौन बचा खुचा रहे वनके बासी ते बासी दे दिए देवरनिया के, और कहियो कहियो न बचा रहे तो बेचारा वैसे रह जाए। बचा रहे तो जब लइके आवे बहिनी तो अपन लड़का बच्चन का खवाई दिए, और एक आध टुका अपनो खाई लिए, मनसेधुओ खवाई दिए, और सोई साई जाए। ऐसे ऐसे उनके कैसे कैसे जिंदगी बहिनी बीतत रहा। देवरनियो जौन रही बहुत घमंडी रही हैं, वह केहू का बहिनी अपने आगे सेटत नाय रही हैं, केनहू मनई हुए। ऐसे बहिनी करते करते तिरवा चौथ के बरत आए। अब जेठनियो के बेचारो के लगे कुछ रहबे न कीन पूजा पाठ करे खातिर। अब गई देवरनियो किया कुल काम बूत कई के निमकी, तो कही, हे बहिनी, आज चौथिया भूखी है, कुछ हो तो दे दे तू, एक आध भेली गुड़ दे दे तू, और एक मुठा तिल दे दे तू, एक ठू दू ठू गंजी दे दे तू। हमहू आज जो बाटे गणेश भगवान के बहिनी पूजवा कई लेई, त आज चौथिया भूखी है। देवरनियो कहत है, मारे घमंड के, हम इतना मेहनत से जो बाटे खरीद खरीद ला है, पैसा रुपया लगाई के, तो तुमका बैना बांटे खातिर? हमरे नाय न कुछ, जा जैसे मन कहे वैसे भूखी प्यासी रहा, हम कुछ न दियब तुमका। जौन मेहनत मजदूरी होत है, तार हर महीना तुमका हम तार तनख्वाह दे देइत है, ओकरे आगे हम कुछ देवे न पाउब। ऐसे बेचारी अपन का करे, अब रोत रोत आए अपने घरे, और भगवान से मनाई सुनाई थे, प्रभु हमरे कुछ नाय ना, अब तहार भूखी है, कैसे पूजा पाठ करी, हमार अकिल नाय काम करत बा नाथ। अब सब पूजत पाजत बाटे, सब गंजी लाए बा और सब धूड़ी पेड़ा बनाए बा, हमरे कुछ बटबे नाय कीन नाथ, हम कैसे बनाई? अब बेचारी रोत रोत और सोई गए। और लड़कन भूख के मारे लोटत लोटत, हे माई भूख लाग बा, हे माई भूख लाग बा। एक मुठा चाउर रहा, वह बटुली में चुरई दी और लड़कन के दे दी, कही ला भैया खाई लिया जा, पानी धानी पी के अपन सब सोई जात जा। और दू कलछुल भात बहिनी बचा रहा तो ओका वही उथुआ में ढाक के धई दी भदियली में कि भिनहिया लड़के मंगिहे तो दई दियब, खाई लेइहे। तो अपना रोत रोत सोई गई। अब कैसे पूजा पाठ करे जब कुछ ना रहा, पानी धानी पी ली, सोई गई अपन। और रात में बहिनी गणेश भगवान आए तो परीक्षा लिए उनके, कहे, हे माई, हमरे बहुत भूख लाग बा। तो बहिनी वह सोवत ही, सोतन में कहा था, जा वही भदेलिया में धरा बा, खाए ला जौन मन खाए तो। कुछ तो बा ना, उहे सूखे भतवे बाटे, तो कहे, "ठीक बा माई, हम सुखे भतवे खाई लेब, हम अघाई जाब माई, तोरे हाथ के बना खाई के।" कहे, "ठीक बा, जा खा।" बहिनी गए, गणेश भगवान अपन कुल भात खाई लिहेन। खाए पी के निमके तो कहे, "हे माई, हमरे लाटरिन लाग बा।" कहे, "जा, वही अंगना में कइला लाटरिन।" हाँ, ठीक बा बहिनी, पूरे घरे भरे में घूमी घूमी, घरे मा, छते पे, सिकहारे पे, और बहिनी पूरे खपड़ा पे, नरिया पे घूम घूम गणेश भगवान अपन लाटरिन खूब ढेर के कई डारे। कई के आए तो कहत है, "हे माई, अब कैसे पोंछी हम, कैसे धोई, पनियो तो नाय ना।" कहत है, "का करी, जब पनिया नाय ना भैया, तो ला हमरे यहाँ अचरवा में पोंछ ला।" और सौते में बहिनी कहत है, "ले अचरवा में पोंछ ला।" गणेश भगवान वही अचरा मन के पोंछ के और अंतर ध्यान होइ गए। बहिनी जब सुबेरे वह उठी तो देखत यही चारों तरफ जगमग जगमग पूरे घरे भरे में होत बा। जहाँ जहाँ गणेश भगवान लाटरिन बहिनी किहे रहे हैं, हुआँ हुआँ महन्ना सोना चानी हीरा मोती जवाहरात पूरा चमचमात बा बहिनी वन के। और घर दुआर एकदम जैसे बंगला बनी गए। ए बड़की जिज्जी, गणेश भगवान तो बहुत बढ़िया किहे उनके साथे। हाँ, तो बहिनी कितनी बड़ी भक्त रही बेचारा हुए। तो बहिनी ऐसे किहे और बेचारा उठी तो कहत ही, "अरे राम, ई कुल का होई गे हमरे घरा में? ये इतना सोनवा चनिया कहाँ से आई गे? हम कहूँ चोरी डकैती तो ना डारे है? अब्बे के जानी पाए तो का कहे कि काल भिखारिन रही, अब आज ये धन्ना सेठ होई गई।" हाँ, उ तो हइये बा। देखा ये गणेश भगवान का महिमा, कैसे वे दुखियारी के दुख काट देहे। हाँ, उ तो हइये बा अम्मा। तब बहिनी हो, आपन कुल देखत ही, कुल सुनत ही, सुनत ही, आपन उठाए उठाए कुल धरत ही, लड़का बच्चा खूब खुश होई गए, मनसेधियो खुश होई गए, कुल आपन डेहरी मा, डुहरा मा, कूड़ा मा, जथुआ में धय पावत ही, कुल बटोर बटोर धरत ही बहिनी। अब बढ़िया बढ़िया साड़ी कपड़ा बहिनी कुल पहिनी, नहाई धोई, लड़कन बच्चन का नहवाई, कुल एकदम राजसी ठाट बाट भन कहे गए। तब मूड़े पर बहिनी तिलवा धइली एक ठी दौरी मा, और गंजी धइली, गई जेठानी खिया, अरे देवरानी खिया, कहीं जो बाटे जाई अपने देवरान का हम आज प्रसादवा दे आई, भला हो से काल वह हमका नाय दे रही, हमका भगवान बहुत कुछ दे रहे। तब गई बहिनी कुल गहना गीठी कुल पहिर के, देवरान देखता ले मत उनका बरी गई, कहत ही, "अरे मोरी दैया, काल्हिन तो ये भिखारिन रही, आज कैसे धन्ना सेठी होई गई, ई का हम देखत है?" ई जेठनियो, देवरनियो के मने मा लालच समाई गए कि तो हमार जेठनिया कहाँ से चोरी डकैती कई के इतनी बड़ा मनई होई गए, लावा पूछी तो। तब बहिनी खोदी खोदी पोल पट्टी अपने ले लागी। बहिनी देवरनिया बड़ी ने चुप्पी ने बड़ी ने हरहटी रही है, बहुत बहिनी मीठ बोलनी रही, मीठ मीठ बोल के कुल ओसे बेचारी से फुसिलाए फुसिलाए पूछ लीस। और बेचारा से सोध साध मनई रही, कुल बताए दी कि हाँ ऐसे ऐसे बैठी लड़का आए रहा, ऐसे ऐसे हमसे कहिस, ऐसे ऐसे हमका बताए, ऐसे ऐसे कुल भा। बहिनी जौन भय रहा शुरू से अंत तक वही अपने देवरानी से कुल गाय डारी। तो वही अपने मन में सोचत हई, अच्छा ऐसे, अब चला, अब हमहू अगोरी थे, अब की तिलवा चौथ आए तो हमहू ऐसे करब। बहिनी देवरनी और जेठनी और बेचारा एकदम एकदम बहिनी खुशी के मारा गदगद होइ गई। अपन प्रसाद वरसाद पूरे गांव भरे में घूम घूमी बांटी बहिनी, और सब बहिनी खुशी मनाने रहे लागे। वही दिन से बहिनी वे अपन नौकरी सोकरी छोड़ दी, अपन जौन जात रही बर्तन सर्तन माजे सबके किया, बहिनी कुल काम धंधा छोड़ के अपने घरे रहे लागी आराम से। और बहिनी उनके सुखे से दिन अपन बीते लाग। गणेश भगवान के रोज संझा सुबेरे सब परानी बैठ के अपन पूजा पाठ करें और प्रसाद सरसाद बांटे, कथा भागवत करत जाए। अरे हाँ, गणेश भगवान उनके बहिनी दिन लौटाई दिए। अरे और का मोटका दुलहिन, ऐसे गणेश भगवान सबके दिन लौटावे, हमरो दिन लौटावे। ऐसे इतना मेहनत मजदूरी करके हम वीडियो सीडियो बनावत हई बहिनी, कैसो कैसो। का बा बड़की जिज्जी, अगवा बताई द्या, खिसवा पूर कई द्या। बताओ थे तब सुना। तब बहिनी ऐसे ऐसे एक साल बीत गए। अब जो मटे देवरनियऊ के मने में पापे रहा कि कहिया तिलवा चौथी आवे और कहिया हम ऐसे करी, कहिया हमहू बड़ मनई होइ जाए, बहुत ज्यादा बड़ मनई होइ जाए। अब उनके मन में तो पाप समाई गए। तब बहिनी एक साल कैसो कैसो घस के मस के बीता और फिर तिलवा चौथ आई गए। तब जैसे जैसे अपन जेठनियो बताए रही वैसे वैसे किही। अपन बटुली में एक मूठा बहिनी चाउर चुराई दी और सब घर पे खाए कैसे सोई गए। फिर उनके घरे गणेश भगवान आए, फिर कहे माई भूख लाग बा, तो कहीं जा, का हमरे लगे आए है, वही बटुली में बारे जो मैं कहते खाए ला, ना जा धस जा। तो बहिनी वे गए अपन खाए वाए, तो कहे हे माई लाटरिन लाग बा, तो कहे का करी हम लाटरिन लाग बा, तो जा मन कहता करते ना जा, उतना बड़ा दुआर मोहार बा, तू लाटरिन तो का जगह ना है ना, हमरे मुड़वा करबा का? कहे अच्छा ठीक बा। बहिनी उनके मूड़े पे, उनके धोती पे, उनके कपड़ा पे, उनके बर बिस्तर पे, कहूँ यस बहिनी सरसों फेंके के जगह ना रहा जहाँ लाटरिन न हुए। सकतो गणेश भगवान लाटरिन कई डारे। बहिनी वे जानत ही, वे सोच थोरो है, उनके मन में तो पाप समान रहा। वह पर कुल जानत ही कि हाँ सुबेरे हमरो ऐसे होई जाए। तो बहिनी सुबेरे उठी देखत यही एकदम गन्हात यही बहिनी लाटरिन लाटरिन चारों तरफ, जहाँ देखा तहाँ लाटरिन, जहाँ देखा तहाँ लाटरिन। उनके बंगला उंगला कुल बहिनी माटी धूरी होई गए, और कुल बहिनी खपड़ा नरिया होई गए, छपरा होई गए कुल घर उनके। और जान ला कि भिखारी से बदतर उनके बहिनी हालत होई गए। जाने सुबेरे जब गाँव भर देखिस, तब बहिनी वही हहान खान डारी, अरे मोरे राम, ई का होई गए, ई का होई गए। यो, तब देवरनिया सुन, जेठनिया सुनी पाइस, उ दौरी दौरी आए, तो पूछे लाग, "काव किहू बहिनी, काव किहू?" तो बताई, तो कही ना है, जरूर तुमसे कुछ गलती भय होए, तबे गणेश भगवान ऐसे किहे तोहरे साथे। तो बहिनी उ कहिस, कुछ ना, चला जी, चला बहिनी हमरे किहाँ नहा धोवा, हमरे किहाँ खा पिया, हमरे किहाँ सब जने रहत जा, देख ला जेठानी के जीव केतना फैल बा। और वही बगले देवरानी देख ला, बेचारो ओका, वह जौन बाटे, ओका बहिनी पूजा पाठ करे खातिर कौनो सामान नाई दी है। अब आज दिन वही किहाँ जाए के सब पानी ऐश से रहत हैं। ऐसे उनके राजपाट लौटा, सब खुशी मनांगे, आपन रहे लागे। देखा, देख ले जा सब जनी, जे देवरान होई के अपने जेठानी के से नौकर मजदूरी करावत रही हैं, आज वह जेठनिया कामे आए उनके, अनाथ के पुछत्तर नाय रहा। हे गणेश भगवान, सबके भला करा प्रभु, आज हमरे सोन तोहार व्रत भूखी है, हमरे सोन के कल्याण करा नाथ। एक बार प्रेम से बोला सब गणेश भगवान की जय। जय। जितना बहिन हमरी आज भूखी हुइहैं संकट चौथ, उनका बहिनी जौन बाटे बहुत बहुत बधाई हुए चौथ व्रत के। सब बहिनी बतावत जाओ कि आप लोगन का हमार कथा कैसे लाग बहिनी। का बहिनी हैप्पी हैप्पी सकट तिलवा गंजी। हाँ बहिनी, आज हमरे सोन भूखी भाखी है। अब बहिनी पूजा पाठ ये करे के इंतजाम कुल भय बा, कथा वथा होई गए। अब चली बहिनी अरग सरग दई ले तो वही लागे पानी दाना पीन जाए। हाँ अम्मा चला। जीजी बहुत बढ़िया बहिनी कहानी तू तो सुनाऊ, बहुत बढ़िया। कि जीजी कहाँ से सीखा थू कुल बहिनी? कहाँ से सीखी थे दखिनाई, कहूँ से नाय सीखी थे। हमरे अम्मा ये कुल खिस्सा कहानी कहा थी, जब गउँवा में रही थे सुनी थे, तो हमरा काठू ऐसे याद रह जात है, काठू भुलाई जात है बहिनी। तो हम कहें लावा आज गणेश भगवान के एक ठी बड़े मौके से दिमकवा में याद आई गे बहिनी, हम कहें लावा सबका सुनाई दे अपने सखी सहेलर का।